कहो बवंडली अउर भदरू, काहे बौरान हो तोरे दुनो जने, हाँ? एका ठीक ठाक मनई कहिया तोरे सब यहीं अहरत ठंडिया मा, मर गिर गे ससुर लोग तो जेल कटबो, जिंदगी बीत जाए जेल मा, लड़के बच्चे सब हो जइहैं बनियवा, चौपट हो जाबो ससुर, छोड़ो एका जल्दी। मने ये ठीक ठाक मनई है, संसार के ठगी, बेईमानी, चोरी, चंडाली पढ़े, ये कंठ लंगवट पहिरे घूमत हैं, यही इनके कंठ लंगवट के चक्कर में भदरू चौपट होइ गए, बर्बाद होइ गए। तब का करी, इनके बैठा के पूजा करी, हाँ? हाँ काका, रामो राम बर्बाद होइ गए हम। एकरे सारे चक्कर में, एकरे टाई, बेल्ट, चश्मा, मोटरसाइकिल का देख के हम गफलत में आइ गए काका। भैंस बेचे धरे रहन 44,000 रुपया, खर्च कर डारेन कुल। ई सार जवन सब्ज बाग हमें देखाइस कि मने कावे तुमसे कह दे, ई कहिस कि तू करोड़पति होइ जाबो, बंगला में रहबो, चरपहिया गाड़ी मिली, तू अपना लगाओ, तीन जने से और लगवाओ। वही कुल में हम बर्बाद होइ गए। हमें अपने रुपया के सोच नाहीं है, दो तीन जने रिश्तेदार से चिरौरी मिनती कइ के वनहु के दाम लगवाए दिहन। अब वो सब हमरे पीछे है तो हम का करिए, ना पकड़ी। अच्छा, अच्छा, तो ये नेटवर्किंग वाले हुए कहो, कौने गफलत में तू बाझ गयो भदरू? अरे किसान कौनी मेर एक एक रुपया कमाए के बचावत है, एका कैसे छिपा है? लेकिन ये सारे जवन घुन हुए कि किसानों नाहीं छोड़ के तैयार है। यनकर रंग रूप, हाव भाव, शकल सूरत देखिन का हम चीन्ह गए ना तोरवा कहिया आए रहा, लेकिन हम सोचन कि केहू फंस का रिश्तेदार हुए, यह सोच के हम नजरअंदाज कर दिहन। जब जाने हुए तो वह दिन हम कि ये नेटवर्किंग वाले हुए, तो इन्हें गाँव में हलै न देइत हम। तब कहो भदरू, तू तो पढ़ा लिखा होशियार हो, 12वां पास हो, तू कैसे इनके ससुरन के फेर में आइ गयो हो, हाँ? कुछ पूछबे न करो काका, जवन लच्छेदार बात कही सार करत है कि बड़े बड़े सुरमा एकरे सारे के फेर में आइ जात हैं। हमरे बहिन के दुइ ठो लड़के बेचारे पढ़ल लिखत हैं, वनहू के 8,000 रुपया ले घूमत है सार। हम न मार डारब काका, आज इनके बध कइ के तबै छोड़ब, हम कौनो कर्मे नहीं छोड़बे न करब। भदरू, एक काम करो, कहूँ टूटे फाटे लायक न मारो एका। एकरे सारे कोई मुँहे मुँहे कूचो धई के, मुँहे से सारी बहुत जने झांसा म लिहिस होई, तब मुँहे मुँहे मारो कर। अरे भैया, मुँहा, चुतरवा, पिठिया, मुड़वा कहूँ नाहीं छोड़े हैं, बहुत मारे हैं। सब सबेरवा 9 बजे से हमें मारत हैं। अब छोड़ दियो, हम इलाका छोड़ देब पूरा, कबो शकल नाहीं देखाई तुम्हें सबका। हमें बख्श दियो, हमरे लड़के बच्चे हैं, घर दुआर है। तुम्हें छोड़ दे, जौने तू साँड़ बहल्ला है, इलाका भरे चराओ। ना, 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 कौनो वेद में नाहीं लिखा है। तोहार ऊ हाल कइ के छोड़ब ना बच्चा, कि सपने में हियाँ तू सोच के डराई जाबो। ख्वाब जो देखो तो वहू तोहार जीव दहल जाई। ना, ना, भदरू, एक्को डंडा मारो भर ना। उ तो रुपयवा लेहे तो सबका बैठ है, और तू ओका मार के फांसी पे चढ़वैया हो, मारो पीटो ना, सहूलियत से आपन दमवा काढ़ लियो, जौन लेहे है सार, ओकरे बाद छोड़ो यार, काहे झमेला में बाझा चाहत हो? काका, दमवे तो सार नाहीं दियत है, पहले मारन थोड़ा है का, सहूलियत से पहले रुपया मांगन है, तब ई सार कंपनी देगी, कंपनी देगी चिल्लात है, कंपनी के नाम सुनते तो हमार खूनवा खौले लागत है एकदम, छनक जात है पूरे देही खून। यान के चाहे किडनी, आँख, आंती बेच लिए पड़े, इन्हें हम बक्सब नाहीं बिना रुपया ले ले आज। तू काका बीच में ना पड़ो। अरे तो बच्चा, आज तू नीक फंदा में आइ गयो। वैसे तो गाँव के मनई बड़े सुअज शरीफ होत हैं, जल्दी नाहीं केहू से बझते, लेकिन जब केहू अन्हाय खदिहारत है तो बच्चा तेकर सात पुश्त उल्टत है। वह रुपया दे दियो तो तुम्हें खोलवा दीत है, अपने घरे अपने गोड़े चला जाओ। बाबू, रुपयवा एक्कौ हम नाहीं लेत केहू का। उ कंपनी सब लाई लिहिस, अब कंपनी जौन बोनस देई ओका पइहैं या सब। इनका एक्कौ रुपया नाहीं जाई, तू विश्वास करो हमार, हमार जियरा बख्शवा दियो तोहरे सब, इनका रुपयवा हम कंपनी से कह के देवा देब। हमार रुपया जब तक न मिल जाई तब तक तू उल्टा टांगा रहबो। तोरे रुपया ना है तो रुपया दियावे हैं, हम कुछ नाहीं जानित, लेकिन बिना रुपया ले ले छोड़े वाला कौनो विद्या हम पढ़बे नाहीं के हैं। क्या बात है भाई, क्यों बंधक बनाए हो इसको? हाँ? छोड़ो जल्दी इसको, इसको इसी वक्त छोड़ दो, नहीं तो सबको जेल में डाल देंगे ले चल के। साहब, तू जेल में डाल दियो, चाहे ले चल के हमें फांसी चढ़ा दियो, लेकिन यार नहीं, जियत जीव नहीं छोड़ब हम। हमरे सबके गाढ़े कमाई ये लूट के लेके चला गए हैं सार। रुपया जब तक ना दे जाए तब तक न छोड़ब, चाहे जवन कुछ हो जाए का बताई देते हैं। हाँ साहब, बिल्कुल सही कहा बाटे बवंडली, हम ना छोड़ब कौनो कर्म में, तुहे जौन मन कहे तौन कर डारो तू। ये हमें लूट लइ गए, हमरे भैंसी की भर्ती खत्म होइ गए, हमरे रिश्तेदार के 24,000 रुपया चला गए, ये नहीं ना छोड़ब। भदरू, ज्यादा होशियारी दिखाने की जरूरत नहीं है, ठीक है? ये नेटवर्क मार्केटिंग भारत में गैर कानूनी है, इलीगल है ये। बिना सही से रजिस्ट्रेशन के ये काम कोई नहीं कर सकता है। तुम लालच में आके उसको पैसा दिए हो, तुम्हारे घर में घुस के डकैती करने नहीं आया था। बेवकूफी तुम करोगे, उसके बाद कानून हाथ में लोगे? नहीं, कानून हम हाथ में नहीं लेने देंगे, इतना बता दे रहे हैं। अभी मारना शुरू करेंगे अगर नहीं समझ में आया तुमको। उसको छोड़ दो, उसके बाद बात करो हमसे। वैसे साहब, छोड़े वाला कौनो टहल केहे नाहीं बाटे। किसान आदमी का 44,000 रुपया इकट्ठा करन 2-3 साल लाग जात है। अब यह 44,000 लइके धूर कइ दिहिन, तो छोड़ तो ना मिली साहब, बाकी चाहे जवन हुआ सब मंजूर है हमें। तो ऐसा है, निवेश करने से पहले जहां निवेश कर रहे हो उसकी जांच पड़ताल करना तुम्हारा काम है। इस देश के अंदर इतनी अच्छी अच्छी कंपनी है, एलआईसी है, पोस्ट ऑफिस है, 10-12 बैंक है, वहां ले जाके अपना पैसा जमा करो। कौन ले जाता है तुम्हारा पैसा? नाटक कर रहे हो बिना मतलब के लिए, बिना सोचे समझे, जांच पड़ताल किए किसी को भी अपनी गाढ़े कमाई दे दोगे, उसके बाद में तुम नौटंकी बताओगे हमसे। हमसे बिना मतलब का कानून झाड़ने की जरूरत नहीं है, उसको छोड़ दो। और आइंदा से 1 रुपया भी कहीं निवेश करना है तो पहले उसकी पूरी जांच पड़ताल करो। ऐसे किसी ऐरे गैरे कहने पर अपना रुपया देते घूमोगे तो उसकी कोई जिम्मेदारी नहीं लेगा। समझ में नहीं आ रही है बात। ऐसे कौनो जादू की छड़ी घुमा देगा और तुम करोड़पति हो जाओगे, गाड़ी बंगला दुनिया नौटंकी तुमको मिल जाएगी। लालच में आके खुद काम करोगे और उसके बाद में मारपीट करोगे, बेवकूफ कहीं का। एक बात अच्छे से जान लो, सफलता का कौनो शॉर्टकट नहीं है। पूरी की पूरी पीढ़ी की मेहनत लग जाती है सफल बनने में, और तुम ऐसा 10-20 हजार रुपया दे के करोड़पति बनने का ख्वाब देख रहे हो। हाँ बदरू साहब सही कहत बाटे, अब एका छोड़ दियो, का मारियो डरबो बेचारे क, तबो तोहार रुपयवा नाहीं मिली, ठीक है? नहीं नहीं साहब, हम कुछ ना जानी, तू एन्हे लइके चलाओ, इनका ऑफिस बाय मस्किनवा मा, वहू पर तू चलाओ, वहू छापा मारो, जै जने ये मिला, तै जने का लइ चल के हिरासत में लियो और हमरे सबका रुपया दिवाओ। तुम एकदम पगला हो का? नेटवर्क मार्केटिंग का यही फंडा है। ऐसे सब सब्ज बाग दिखा के, दुनिया को बेवकूफ बना के 500, 700, 1000, 2000 लोगों से रुपया इकट्ठा किया जाता है और जैसा ही एक लंबी चौड़ी एक मुश्त धनराशि इकट्ठा होती है, तुरंत ताला लगा के ये लोग गायब हो जाते हैं। यही काम है इनका। और ये पूरी तरीके से गैर कानूनी है, गैर कानूनी रूप से लोगों का पैसा ये जमा करवाते हैं। ठीक है, हम कार्रवाई करेंगे, लेकिन अब इसको छोड़ के और आइंदा के लिए होशियार हो जाओ।